बड़की दीदी, एतना दिन बाद सब जनी इकट्ठा हुआ गया बाटे, बोला बतुआवा जात बाटे, यही महिया लगनियो पड़ा बाटे, और तनी सा दो चार ठो गीतिये सुनाई देती ना, तो जियरा वरा हड़बड़ाई जात दीदी, एकदम से ना हरियर होइ जात है, मना वना एकदम खुश होइ जात है। सुनाई देती तनी सा, बतिया ना काटियो हमार। सही हो बड़की जीजी, सही कहत बाटियो। ललिका ई ठीके कहत बाटी, एतना दिन बाद इकट्ठा हुआ गया बाटे, थोड़ा सा अपन सुनौती गुनगुनाती हूँ। वैसे भी गांव जवार में तोहरे गीत कहिया, तोहरे गाना कहिया चर्चा हुअन करत है। और हमरे सब अगर सुन लिया जाई तो धन्य होइ जावा दे, धन्य। अरे रहाई दियो, रहाई दियो, तोहरे सब बोल बोल के ना हमें चना के झाड़ पे ना चढ़ाओ। एतनो नीक हम नाई गाइत है जितना तोहरे सब बखान करत बाटियो हमार। ए या दीदी, बखान नाई करे के बा दीदी, बखान नाई करे के बाटे। होली अपने नैहरवा अबकी हम गए रहन, सब जने हुआ हमरे गउँवा में कैसे जानत बाटिन कि तोहरे जेठनिया बड़ी अच्छा गाना गावत ही, मोटका जिज्जी ना हुए। और बताओ भला भाई, हम तो सुन कहीं एकदम इतना खुश भएन, इतना खुश भएन कि चलो हमरे घरे दुआरे केहू तो ना होत बाटे। अरे ए दीदी, सुनाई दियो, सुनाई दियो, काहे इतना चिरौरी करवावत बाटियो? इतना बढ़िया गावत बाटी, कोनो चना वना झाड़ पे नाई चढ़ावा जात बाटू है। गावत इतना ठीक तबे कहा जात बा। ए, रुको भला बा, सुनाई बा, तोर से तो एकदम से ना कचुआई दिए बाटे, ओकर जो ना सुनाई ना तो हमार जीव खाई लेबो, एकदम से ना पिंड ना छोड़बो हमार, रुको सुनाई बाटे। तो लियो सुनाई बाटे, एक ठो पत्नी अपनी पति से काव कहती बा शादी हुए के बाद, लियो सुनो, सुनाई बाटे ना। अब भैया बाबू बहिनी, अगर जो गाना अच्छा लगता है तो चैनल का सब्सक्राइब कर दिया जाए और बेल आइकन का भी प्रेस कर दिया जाए। पिया रोज रोज ऑफिस न जाया करो, मुझे खाना बनाना आता नहीं। पिया रोज रोज ऑफिस न जाया करो, मुझे खाना बनाना आता नहीं। अपने मम्मी से खाना बनवाया करो, अपनी मम्मी से खाना बनवाया करो, मुझे पिक्चर सिनेमा दिखाया करो। पिया रोज रोज ऑफिस न जाया करो, पिया रोज रोज ऑफिस न जाया करो। अरे वाह जिज्जी वाह, रंग डाल दियो रंग। सुनाओ सुनाओ, औरो सुनाओ जिज्जी। पिया रोज रोज ऑफिस न जाया करो, मुझे पिक्चर सिनेमा दिखाया करो। मुझे बर्तन धुलना आता नहीं, मुझे बर्तन को धुलना आता नहीं, अपने भाभी से बर्तन धुलाया करो। पिया रोज रोज ऑफिस न जाया करो। लियो, अब एक ठो दूसर गाना सुनावे जाइत बाटन, काव कहती बाटे एक ठो औरत। सातो नदिया परवा से मोरे भैया अइले रे ननदी, मोरे भैया अइले रे ननदी। ताबो नाही बाबा विधवा कइले छोटी रे ननदी, ताबो नाही बाबा विधवा कइले छोटी रे ननदी। तिसिया कइ तेलवा करहिया जरे रे ननदी, करहिया जरे रे ननदी। तबो नाही बाबा विधवा कइले छोटी रे ननदी। कसम से जिज्जी, काव बताई तुमसे, सुन के बड़ा मजा आई गवा बाटे, जियरा वरा एकदम हरियर होइ गया है, समझ लियो मना वना एकदम गदगद होइ गया है, गदगद। ये छोटकी, तबे हम कही कि जिज्जी का इतना नाव हुअत बाटे, गाना वही मेर कौन मेर गावत बाटी हुए। आज सुन लिहन बाटे, हमें अपने काने पे विश्वास होइ गया बाटे कि हाँ, जिज्जी केतना बढ़िया गाना ई पूरे जवार में ना केहू गाय पावत होई अवधी भाषा में। अरे हाँ, हाँ, चलो, चलो, अब रहाई दियो, ज्यादा ना कहो, नहीं तो अब हम फूल के एकदम से ना गेना होइ जाब, जौन इतना मोटान बाटी ना, एकर चार गुना होइ जाबे। देखत हो, देखत हो कौन में झुंड बना के मेला लगा के बैठा है। अरे तोहरे लोग के कोनो काम बूत नहीं देखात बाटे, संझा होत बाटे, हैं? तनी सा उठो और जाए के काम बूत कइके घर के निपटाओ, नहीं तो अब केहू भी ना बात अगर जो घरे दुआरे आई गई ना, देखिए छिछिया लेदर ऐसे, कहिया निहाई दलिद्दर घरे आई पहुँच गए बाटी हम। अरे नाई अम्मा, अइसन कउनो बात नाई रहा, बस अइसे थोड़े बैठ गए हैं, बोले बतुआए लगा रहा, गाना गुनी थोड़े गावे वावे लगा रहा, बस जावे जात बा, जावे जात बाटे कमवा बुतवाई करे, ठीक बाटे। तो भैया बाबू बहिनी, ई गाना आप लोग जो आप लोग का अच्छा लगा होई तो कमेंट करके बतावा जाई, और चैनल के सब्सक्राइब करे का ना भूला जाई, साइड में जौन बेल आइकन घंटी होई वहू का प्रेस कर दिया जाई, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।